दादा, हम नेवता लेके आए हैं। के मरा है भैया? हाँ? के मरा है? अच्छा दादा, ये बताओ, मरत तब नेवता होत हो? हाँ? तो फिर? अरे यार, जौन है, बियाहे वाली शादी पड़ी है। अच्छा, शादी पड़ी है, हाँ। बियाहे वाली? हाँ। उधम पुधम मचाओ, ओकरा से भाग जाओ उठ के यहाँ से, ठीक है? नाटक मचाया, सही सो। यार, का बताई, दुपहरिया में तो मौसम में सब कुछ खेत बारी कुल कट गया है यार, और कुछ देखात यार, का बताई, क्या कही, जो चाहे, का बताई। झगड़ा है क्या? हम लोग अरे, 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 मार बहन। हम मार दे, छोड़ दे, छोड़, मार दे भाई, जान ले भाई। अरे, भाग, भाग। भाई, तो वही मार भाई, भाग। तू कहाँ चप्पल मुँह मारे आई गया? के है तू? अरे उठ बे, उठ, उठ, देख, देख, मामा है, उठ, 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 उठ बे, उठ बे, उठ। उठ बे, क्या पानी उठ ले यार? तू का आवाज झांका था नहीं खाए? हम कहे, आइए का हमें मामा हो? हाँ, चप्पल से मारा था, ये कहा था कि मामा आइए जब। मामा आइए ना। चप्पल से मारा। राम जय, राम जय, राम जय, राहुल। हाँ, सब बढ़िया? हाँ, हाँ, घर द्वार। चला भाई, चप्पल से मारा था, स्वागत करता। नहीं, नहीं, इन्हन के मारत रहे। इन्हन लड़ा कहाँ यार? लड़का भी ना यार, सोए नहीं तरह से नौटंकी तो कौन आ गया? अरे, कहाँ नौटंकी? ये रहा ना यार। कहाँ रे, तू छोड़ो, रहा है। कहाँ रे? तो बताओ तो हम आज ना यार। बताओ तो सुनबे नहीं, मैं हम का करी? अच्छा, आओ, आओ। आओ, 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 चला। अरे, भाई, मारा था। हाँ, भले, भले, भाई। चला अभी, आओ भैया। ले आओ, आओ। मामा, तनी चाबिया ले, गाड़िया चला ली। गाड़िया उड़िया ना मिले यार। चला, भाई। मामी, अरे, भले यहाँ है? भले यहाँ बस इसे तनी, तनी भले यहाँ है। इतना, इतना? हाँ। का मामी ढेर के है का? अरे भैया, मतलब हमारे कहीं भले यहाँ है, अच्छा, भले हैं? हाँ, जियत यहाँ। जियत है ना? भाई, हाँ, भाई। चला भाई, बगल हुआ यार। मामा, एगो गाड़िया ले चला ले। ए, लमडे, ए, लमडे। अरे राम। ए, लमडे। जा मामा, घर रस बनाई लेके आ तो। राम रे, बड़ा गर्म है यार। अरे यार, अरे यार, आपको हगासा बंद नहीं करा। अब मामा आइए ना, खुशी होइए। वो बंद हो जाए, कटा तू सुन ना ले यार, तू नहा जा लगा। का यार, बड़ा गर्मत है भाई साहब, का बताएं ए, यार। जरा तुरंत मामा के रस बनाई लेके आता हूँ। अरे का है, मामा खुदे ला ये बिस्कुट उस्कुट। हाँ, लाए हुई है। अरे तो ले आए हुए, कौनो बात नहीं, तू यार रस बनाई लेके आ, वहाँ पानी में फेंक दे। अरे मामा लाए हैं, दे दी है, ले। का हो, का लाए? बिस्कुट उस्कुट। लाए यार, लाए हैं, रुका तो दे भैया। लाओ दे। लाए हैं, जा, कुछ पैसे उठा के लाओ यार, कुछ लाओ। उठा के यार। कुर्सी ले आओ, चलो। दे बे। हाँ। बिस्कुट वो दे दे ला बे। हमका दे दे, हम खा दे, हमके का लावे खल। खा दे, हमका दे दे, कुर्सी दे हमारा, दे। अरे यार। हमका दे या खा भी ना। अब इन्हन काम का दे ही मांगा था। भाई, भाग जल्दी मेरे, भाग, भाग जल्दी। अरे राम, कराया ना बेइज्जती यार तू हम। तो का हम जान दे, दे तो का खाई, ले चले मेरे बता नहीं तू। हाँ, पैसा वैसा दे दे, लेके आई। अरे यार, तो कहते पैसा वैसा लेता है ना। तो हाँ यार, बेकार है, मैं समझ नहीं यार। यार, इनके कहाँ क्या पैसा हमसे मांगे? ये साउरा झाड़े जाए ना, मैं कटा चूथा मचाए रे बाबू, लड़ाई करते रहे यार। तू यार, कैसे तू चला जाए, तू का कबो न लिया जाए। ए भाई। अच्छा, एक काम कर, हाँ। कोई ला होता, लाओ, भाई, पान सान पी। हाँ, कहाँ से मंगाओ थे? ए, हाँ। पहले जा, दादा बुला ला, नहीं, हम जाते बुलाओ दादा, क्या? अरे दादा बुला के ले गए, तू तो बैठ के वहाँ बतिया, ठीक है? दादा कहाँ, दादा? दादा बगिया कहाँ है यार? कहाँ पर है? कुछ नहीं, वो कहे चलती बगिया, मामा रखे सब आम तोड़ ले जाता है ना? अच्छा, अरे बैठा यार, कुछ ले ले, बैठा। मामा हो, बुला के बोलो दादा को। एकर बेच दे। अरे ना बेचा हो जाए जिनको, बैठा रहा दे वो, तू तोहरे बस का नहीं खरीदेगा। अब का करे आया? अरे अब यार का बताए, अरे बैठा सही, बोला बदला मार भगवान सब तू घेरे यार। बैठ जा, मोबाइल ले ली। बैठ जा। मोबाइल ले जाओ। का करबो मोबाइल यार? सही से रहा दे, तू सब पे ना रहा दे। अरे मामा से मांगा था, तई चला ले। ये धान का का दिया है यार इन्हन का? अरे यार का बताए, वैसे जी, यहाँ देखा तू ऐसे जो उधर अरे, तू ना जा पहले। नहीं, कपड़ा पहन, पहन। जा दे भैया। कपड़ा पहन जाएंगे। जा दे। जा यार। जाता नहा अपन, अब तो नहीं अभी तक लड़त रहे। आओ बताओ भैया, का हाल चाल ठीक बा? बा, का करे आया? हम कहे चली नेवता उधर जाए आई यार, ये तो जो ना है। कहे नेवता क्यों मर जाएगा? बस ये तो डायरेक्ट कहते क्यों मर गया, का हो जाना, कुछ और पड़ा है। हाँ। मामा। का था, का है? नानी यहाँ की अरे, नहीं का? नानी यहाँ भैया, भाई जो ना सूरन खोद है। नानी सूरन खोद है? हाँ। चलो, सो चला गया। देखो यार, बियाह पर आ अच्छा, बियाह पर आ है। हाँ। अच्छा, अच्छा। ये जाई दादा बुला लाई हम। ये जो ना बेटौना बियाह करे के आया यार। अच्छा। जान दा, हम कहे जाइने तो दे। जाते दादा के लिया है, जाते दादा के लिया है, हाँ। चल दादा के लिया गया यार। दादा के लिया गया। ठीक है, जाते। बस यार, बताइए। मामा, हम लोग ले चले अपने गाड़ी पर। आए, आए, क्या चल रहा है? जरा, जरा, मामा, यार। हाँ। जानता, नेवता दिया है। हाँ। हाँ, जैसा कि चला गया सब, बतावा कहाँ गए? दादा, वो बगिया गाँव से ले लिया, जा। हाँ। हाँ। चला, ठीक है। दादा कैसे सोवत है वो? वैसे दादा मर गया है। यार नहीं, कैसे पता चली? मर गया है दादा, मर गया है। अरे दादा मर गया, कपड़वा में हो गया दादा, मर गया है। ए दादा! कैसे सोवत है? ए दादा! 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 ए दादा! मामा नेवता लइके आए हैं दादा। ए दादा, उठ गया? ए दादा! मामा नेवता लइके आए हैं। उठ गया? ए दादा! दादा! ए दादा! ए दादा, मामा नेवता लइके आए हैं। मामा नेवता लेके आए हैं, उठ गया? चल, हम कर अरे यार, दादा सही से मर गए का यार? लागत क्या है ना? अरे यार, दादा मर गए लागत है यार, कपड़ो कैसे होए फिर यार? हाँ। चला यार, मुर्दा जब सोवत ही तो सोवत यार, इनका मिले को होता, मिल ले, नहीं चला, हाँ, बता दिया। मामा से बता दिया। चला, मामा बता दिया, सोवत है। हाँ। ए दादा, उठ बे यार। ए दादा, चला कपड़ा खरीद दे हमार। ए यार, खानिया 2:30 बजे तक खाना खा लेंगे, तो जैसे कुंभकर्ण रखा सो जी, उठबे न करिए। 6 महीना सोइए। ए दादा! सोए दे इसे। बुढ़वा सुबह मनाई जा। बता दे भैया, तो तो जो है भैया, लावा यार, पानी वानी नहीं पिए लग गया यार। अरे मामा, पानी पिए। गला सुखा रहा है, देखा था। चल, लेके आ जल्दी पानी। अच्छा, ठीक है, हम ही चलो तोरे साथे गाड़ी में। कहाँ तू जाबे? तोरे गाड़ी पे। आवा ना जा, कबो रोज पहुँचा रहा है। अरे, हाँ, का बात करता? मामा, ले पी ले। लोटा वोटा मिलते नहीं है, कुल यही में मोना लगा के पी ले। अरे, लोटा नहीं मिला? नहीं, मोना लगा के पी ले। मामा, हाँ। लोटवा तो नहीं, मोना लगा के पी लेते। हम तो गाय भैंस हो जाए, काहे मुंह ना डाल पी ली? वही, वही क्या? हाँ? हाँ। कहीं पी तो देख, पहुँच तो दे। नहीं, हम नहीं पहुँचते। हाँ? तू चेक करा। कहीं दिखा दे भैया इसे। अरे मामा, ए मामा। हाँ। दादा उठते नहीं ना। का कहे? उठते नहीं ना, पौवा खड़े खूब ऐसे ही उठाओ तो उठते नहीं ना। तू नाच देखे है, तो दादा नाच देखे रहे। हाँ, वो नहीं देखे रहे। हाँ। नहीं। हाँ। वो पेड़ है संजय, बस तले की। और देखा था यार, पानी पिए देता हो बाल्टी में। असल में गाय गोरू दिखा दई। अरे बाल्टी पानी निकला है, लोटो लोटो नहीं यार, का करी? देखा, हटा, मामा, पानी उठ जिंदे। चला, मामा, दादा, धावा। बहुत इज्जत करा बा, बहुत इज्जत करा बा, नेवता दे दी तोका। और ले आ, जो ना है, भाई, हम दादा चल, तो मिल ली। इज्जत ये नहीं ना, कहाँ से करी है? ये करा बाटे, नहीं पानी पिए, नहीं कुछ, जब मंगा रहे हो, हटवा दे। ले आ यार, कड़वा ले लिया भैया, और जो ना है, तो वैसे दादा चली मिले। हाँ, दादा चलो। यही वाला, यही वाला, यही वाला। अरे, थोड़ा रुको यार। मामा, ये वाला हम ले। देखा? ये रहा। का हो, तो सबको मतलब के देने सबका अलग रख दे। अच्छा। ये वाला हम ले रहे। मामा, तिलक 23 तारीख का तो है। हम आए नहीं ना, मैं बेटौना का भाई, एक है बा। इनका है। हाँ। 23 अप्रैल। और तू ला बढ़िया, वो ले, थोड़ा ला बढ़िया। ले ले यार, अरे, कहीं नहीं, ले बे यार। या एक ठे में इंसाफ का हो जाए यार। काम है ना? अच्छा, ठीक है, अब वो नहीं हो जाए, चल दादा उठावा। लावा यार, अबे और जगह जाए क्या यार बे? ई बड़वा रहा है। ए, दे रे, और जगह जाए क्या ते? अबे ला, ना। ये बड़े नीक लागत है। अरे लावा यार। बड़वा रहा है सबसे, एमा ज्यादा ना लिखा है। हाँ। ले, अच्छा था ये। हाँ, एमा बोला कि निकाल ले, सहूर नहीं निटावे के मैं। ये बड़े कहीं तो बड़ा नौदी बड़े आई जाए, नहीं कहो तोरे सब किया। ये ज्यादा बिलल लिया है। हाँ यार। मारा, वही मारा भाई ना। मारे, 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 आज मामा हाँ। आए हैं। आज कैसे मार रहे? थोड़ा यार, चला, कोनो बात नहीं। मारा झाड़े बंद हो गया, भाग नहीं जाने झाड़े। चला, मामा, मामा, चला, मामा, उठाओ तो। हाँ। एक कटोरी खाई जा, खाई जा। ये रखी। हाँ, खाई जा। अरे, वो नहीं, नहीं, दादा, अरे, कहाँ तो दादा, कहाँ तो होटल, दादा, कहाँ तो मर आया। चला, चला, चला। हाँ यार, चला यार। चला, चला। चला यार। चला, पहले। चला, पहले, पहले। उठते नहीं ना यार। जगाओ दादा, नहीं उठाता, कैसे नहीं उठाता? दादा, यार देखा मामा आया है, उठाया। मामा आया है, मिल ला दादा। उठ बे अब। ए दादा। दादा। ए भैया, लागत हम आई गए यार, लागत दादा ही बड़े नाटक करे यहाँ का हो? हाँ यार, देखा था, जगावा था। हाँ? जगावा ना। ए दादा। दादा। उठा। ए दादा। ए दादा। दादा हो। कब भैया, कब से आए हैं यहाँ रहे? अरे खाना उना खाए पी के आए नहीं। हाँ, हाँ। जल्दी बगिए पौड़ी तो आम रखाई थे। जी। हम सब चोर तोड़ ले जाता है ना। ये जगावा यार। दादा। इस तरह तो हम लोग का चोर तोड़ ले जाता है ना, जान पाई है यार। दादा। ए दादा, आए हैं मामा, मिल ले। अरे रुका यार, देखी तो। यार, नारी भैया के यहाँ को आवा? नारी चलत नहीं है, ठंडी बतावत है। और नारी कहाँ से चला था? तोहर टेबुल अरे यार, दादा ऐसे मर गई हैं यार, तो कैसे अरे ऐसे जिन कहा यार, मत गया, नहीं किया दादा बे यार। यार, थम गया। ऐसे जिन कहा यार, मत गया, लेकिन दादा यार, ऐसे अरे यार, हाथ से हम थोड़ा सुने दे। ए भाई, हाँ भाई। हमका इनके धड़कन उड़कन सुनात नहीं भाई, समझ लिया। ए दादा! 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 ए दादा! खा पी के आए हैं यार, एकदम दुरुस्त होइके। तो यार, कहीं जागत नहीं यार। यार, इन्हन गैन कहा था दादा, जगते नहीं है। हाँ, तो जगावा ना बिना आया यहाँ। दादा, ए दादा, दादा। दादा, उठ आवा। यहाँ देखा के आया है। हाँ यार, दादा तो जैसे कुंभकर्ण जैसे सो दिया। अब देखा तो हाँ यार, नहीं जाग जात यार, आज नहीं जागा था। लागत अरे नाटक करे यहाँ यार। हाँ तो पकड़ इनका। मतलब ना मिलवा हो तो उठ के बता दिया, हम भाई चला जाए यार। हाँ दादा, उठ के बता दिया। बतावा। बतावा। ए दादा, ए दादा, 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 दादा। ए दादा। अरे उठ बे। दादा, उठ बे। भाई ये क्या यार, देखा दादा के तू। अरे दादा हो। उठ बे। हाँ यार, यकीन नहीं होता है लागत यार, ये भाई महाराज यहाँ है। तो भाई दादा। चला जाए। अरे यार, दादा, माफ ही आओ, नहीं क्या, तू तो मर गया, दादा, अरे यार, दादा को लागत बीमारी होती है, का हो? अरे यार, दादा जागत रहेन दादा। दादा जागत रहेन हो। दादा जागत रहेन कि लाते मारत हैं? दादा जागत ये भुतात है, भुतात है। हाँ? दादा, दादा भाई भुतात है। सरबा सामे दादा जागत है। अरे यार, भुताए गए। मैं दादा जीते हैं, मार दे। कैसे गया तू? जगावा, जगावा। तू नहीं है फिर। नहीं, जगावा। ए दादा, ए दादा, ए दादा। हाँ यार। बस हुआ। दादा जियत रहन का हो? तू तो कहत रहे दादा मर गए। अरे यार, का ये इतना देरी जगावा जाता है सबके? ये कहत रहे कि हमरे मामा लोग आए, कहत रहे मर गए दादा। यार, ये तो सुहाई भाई पहली बार देखा था। दादा कैसे सोवत रहे यार? अरे यार, सोवत ना रहे। हाँ। दादा जयराम जी की। जय राम भैया, हाँ, जय राम। जय राम, जय राम। हाथ मिलावा। आवा, बैठा, आवा। कहाँ से जगावा? बैठा। अरे राम रे। आराम से, आराम से, आराम से, आराम से। अरे, उठ के बैठा, ढंग से बैठा। अरे यार। अरे यार। आराम से बैठा। अरे यार दादा, तुम ऐसे बैठावा जाते हैं? रिश्तेदार के मतलब बेइज्जती करता तू। ना है, बेइज्जती ना करते, बैठा। रिश्तेदार के हमरे के इज्जत ना होता है। यार, तू चुप रहा, दादा जी लाए बैठा जी। यार, और बताओ दादा, का हाल है? हम सब घर दादा चढ़ी है, उतरती ना है ना। हाँ। कल से सोवा था, देखा देती तो सोवा था। और दादा बताओ, का हाल चाल बा? और सब एकदम मस्त है। अखियों से खोला गया का दादा ई? हाँ, कलिया घरे लइके। अखिया? हाँ। तो केथा खोली से? मतलब ऐसे खोल दी देखी? हाँ। केथा खोली से? अब पता नहीं का का ले रहा, हमरे अखिया पे इतना बड़ा पता नहीं का वजन के ऐसे रखे से, हम ऐसे चितवा गए। तो दादा, ई धुरमुस से खोली से, धुरमुस से। धुरमुस का बा? दूरबीन, धुरमुस। अरे यार, ये दादा इतना बड़ा रहा नहीं थी। हाँ, ऐसे गोल गोल रहा नहीं दुई ठे। दूरबीन होए। मामा हमारे लंडू। पूरा है, पूरा है। यार, अरे मतलब, भाई, पूरे घरे लंडू सही हो। और धुरमुस से आँख खुले था। और दादा तो हम का दादा। धुरमुस से टूटा जाता। तो अरे क्या दादा खातिर ना बड़ा गोल गोल रहना। हाँ, तो बुढ़ापा आदमी नहीं जानते, तू पढ़े लिखे है, तू का पता हो, चाहे ओका बतावा। हम पढ़े लिखे, अब दादा बुढ़ा पुरनिया मनई यार, जोन बते हो यार। अच्छा, दादा उतर गया है? दादा पे चढ़ी नहीं आया। उतर गया। उतर गया है? अब बिस्तर में सो गया? तो हमारा दादा। दादा, हम नेवता लेके आए। के मरा है भैया? हाँ? के मरा है? अच्छा, तो देखो, तो मरत कब नेवता होत हो? हाँ? तो फिर? अरे यार, जो ना है, बियाहे वाली शादी पड़ी है। अच्छा, शादी पड़ी है, हाँ। बियाहे वाली? हाँ। बियाहे वाली शादी कैसे होत है? तो सब आज सीखिए, घोड़ी तो कहीं को ज्यादा जाना था, पुरनिया मनई है। अबे, हम बाबा जी ने तो कहा जानी। इन्हन के बियाह नहीं करेगा का? अबे, साल में से रणुए। परे है यहाँ ना? हाँ। ये किया, यो कहा था यार, मामा, मामा, बियाह करवा देते। हाँ, बराबर, बराबर। देखा कहाँ है? अपना कह लिया था, मतलब, करौते नहीं ना। देखा कहाँ? ए, चुप, खड़ा रहो। ये रंग का हुआ, रंग जिया है या ना जो ना। ऐसे बिगड़ा थी दादा। तो सब केहू के दादा आवे के है, नेवता देत ही है। अच्छा ही बता भैया। हाँ, हाँ। दैया वाले नेवता अटे खाए वाला? हाँ दादा, हमरे के दैया वाला चला था। तो भैया, ओई दिना खाली ना है, बहुत काम है ओई दिन। हाँ, ई बात है। हाँ। अरे यार, हम कह जाई नेउतवा दादा नहीं आई। हमार लगे ऐसे मान ला, खाए वाला, दहिया वाला ना हो, खाए वाला होता। अरे, तो चूल्हा उल्हा फोड़ के आओ तब। हाँ? हाँ। हमहू है, हमहू है। हमहू चल भाई, हमहू चल भाई। बाबू, मतलब, देख यहाँ तो खाली नहीं ना, और यो ना है। ये सब हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हमहू जाना तो यार, हाँ, है बाटे। हाँ, नहीं ना। हाँ। नहीं। का होता है, ये बताओ, बोला हाँ? जी, हाँ। तो मतलब, खाए वाला ना रहे, पूरा घर हो गया। हाँ, आवा भाई, कौनो बात नहीं ना। तो हाँ। चली हम के। का बताई? हाँ। चला ना आज बैठा। अरे कुछ इज्जत पानी यहाँ तोरे कि नहीं? अरे कुछ रखे आप, वो रखे आप नहीं, हमहू मार ली। नहीं, नहीं, कल खत्म हो गई सब। खत्म हो गई? हाँ, सब। दादा, हमरे सब चढ़ा ले। अरे यार, चला तोरी के यहाँ बेकार है। इज्जत, इज्जत हमें सबके नहीं ना। बाबा तो कहता है यार, जो ना खाए वाला, एक दहिया वाला है। हमें सब इज्जत, उज्जत ना है, इज्जत, उज्जत ना धरी। ए भैया, हाँ। यार के ये नाके नेउतवा लेके आए यार, हाँ। ना? सही बात। बेइज्जती होती है, बाहर पनियों के रही पूछे नहीं। अच्छा चल भाई दादा। हाँ। हमें दादा के मार दे तो का तो का पानी की हाँ। पूछी। जो रात में हम मारे। और बताओ, बताओ, हाँ। चला है, कौनो बात नहीं है। दादा, दोवा नहीं ठीक है। पहले अपने लड़कियों को रोका यार। ए! थोड़ा सा ही। चला, उनके गड़ी को चक्कू खोल ले जाए। हाँ, यार, चला, चला। हाँ, चला, हाँ, चला, हाथ मिलावा, हाँ, हाथ मिलावा, आवा कि यहाँ खाए वाला आटे। हाँ, हाँ। और गाइया जहाँ कबो, ना जहाँ कबो। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। हम सबको ओका एक तो समझ लेने, ढेर हमारा खाना नहीं यार, खाए। हाँ? अरे खा बस। ठीक है। 50 ग्राम से ज्यादा खाया, जुर्माना भरवा ले। नहीं, नहीं, वो। हाँ? चला, आओ, आओ, चलो भैया, हो, चला। चला। जात है। जा, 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 जा। हाँ, तू आया, आया। दादा, चला हमका पैंट शर्ट खरीदा। ए, हाँ। चला। भाग। अरे, हमरा का कपड़ा चाहिए। हमका चाहिए। या तो कपड़ा चाहिए। पैंट चाहिए, दूसरा चाहिए। हमका टी-शर्ट चाहिए। पैंट चाहिए, दूसरा चाहिए। पैंट चाहिए। भाग रे, भाग नहीं, भाग नहीं, दादा। तो पूरा जिंदा माई गए, इनका सबे हम कपड़ा खरीदी।